गर्मी से बेहाल बटे, फूकत फूकत चूल, गइला भूल राजा जी। एगो कोरियर करा दी डर्मीकूल राजा जी, डर्मीकूल राजा जी। हे भौजी लोग, पाउडर मंगवाइ लियो और लीप पोत के ही घर में बैठी रहो। नाहीं तो का करिया, दुपहरिया में चली यहाँ घर दुआरिया दे कि केहू के लड़िया ढकिया लेखा। चलो दोनों जनी चलो, खेत में धान निरवाए आओ। अब माई सुबहिया से अकेला निरावत ही और तोहरे लोग बैठ के यहाँ मचकुल्ला मारत हियो। अरे अतना न तुहें देखी जात हो तो जाओ तू ही निरवाए दियो धनवा। तू तो कहली भौजी लोग कुछ करबे नहीं करती, तो जाओ करवाओ तू। नहीं बताओ तोहरे लोग यहाँ घर में का करत हियो, का लड़िया ढकिया लेखे घर में? खाली दो ठो रोटी दोनों जनी मिलके बनाई देबू और बैठी रहबू 24 घंटा और दोपहरे भर सोईबू। त ई बताओ और का करी, जाके पहाड़ ढकेल देई का? अब बताओ तू का करे आई हियो? खिचड़ी में बोरा बोरा भर के ये ले जइहा, पंचमी में ये ले जइहा, रक्षाबंधन में ये ले जइहा, और का लेबू? घर तुहें लिख दिए ये आपन। अरे ई बताओ, तोहरे लोग के काहे मेने मेने लागत है? काहे ना ले जाई? हमार माई दिए थी तो हम ले जाब। अपना तो जांगर को चराई के नहियरे भाग जइबू, आ तोहरे घर नहीं निरावे बैठावे के बा, जाओ निरावे विराई लियो। निराय बैठा का है, तोहरे लोग का तो ना है कि वैसे छोड़ दिए। ना तू ढेर बोले, तू ढेर बोले, पकड़ के चचवा यहाँ तोहर दबा दे, छुट्टी पाई जाबू। अरे छोड़, छोड़, छोड़ रे गोरहरकी, छोड़, छोड़ हमार गटैया, छोड़, रह जा, अब माई आवे तब बताई था। छोड़ दे, छोड़ दे रे लड़की, छोड़ दे ओकर गटैया, नहीं तो कहूँ मर वराई जाए, तो बुढ़िया रहे नहीं दिया घरा में। बड़की जिज्जी, खाली तोहरे नाते हम इन्हें छोड़ी ले, नहीं तो इन्हें पही लागे मिमोर दी हम पकड़ के। एकरे नाते कुल घर के कलेश को जाए नहीं हुए, यहर के चुगली वहर, वहर के चुगली वहर करली। अब घर में रोज लड़ाई हुआ, ये नाई रही कहियो लड़ाई हुआ रहा। अरे जाए दो बहिनी, जाए दो, ना तो बूढ़ा बाई है, नहीं वाली पच्छिया ली हैं। रह जा, हम जाए थे माई बला के लेके आए थे, पकड़ के हमार गटई दबाए रही। इज्जत से चली जाए का हम बताई दी थे, पकड़ के जब हम चापब ना, तो वही लागे खत्म हो जाबू।